बा, सार काल्हि से बराती गा है, करी माँ का चोदो, चार ठो गाय गोरू यहाँ रखे हन, यहाँ भूखन मरता है। अकेले हम कहाँ काटी घास, बताओ? अबहीं देखाए नहीं परे बराती से, तो बराती रोजे करता है। अरे खा खा दुनवान है सरऊ, रोज रोज उनका बराती, कहूँ उनके बराती, कहूँ उनके बराती, हमारा दिमाग खराब है। दू ठोर बैला है, चार ठोर गाय है, अब बताओ कहाँ ले खवाई हम अकेले? हमरो जीवाए मनमो मनई होए कि ना होई? उ सार रोज बराती, रोज बराती, रोज बराती निकला रहत है। ओकर रोज नौता मिला रहत है। रोज नौता, रोज नौता, रोज, रोज नौता। हम कहाँ ले अकेले मरी भाई, का बताई हम? हमसे कुछ कहत नहीं बनता है। अबहीं तक नहीं आवा हूँ। पता नहीं कहाँ मरता है। एक ठो मेरे नात रहा, वहू के लेके गा है सार। काली खाइस पीस, नतिवा हमार का बताई, मेरे कुछ समझ नहीं आवता है। का बताई हम? एक ठो मेरे नात है, वहू के लेके गा है। अब्बे कहूँ मार पीट हो जाए, नहीं बवाल हो जाए, तो अपन जीव समरिहैं, ओका लेके भगिहैं। का बताई, हमार तो एकदम जियरा अघाई गा है। मन कहा इनका गोरू उरू सब बेच दी, अकेले हमरे मान का नहीं ना। हाँ, का बताई हम, हमरे समझ के बाहर हो जाता है। रोज बरात, रोज बरात, रोज नौता, रोज नौता। हम अकेले कहाँ ले कोयर करी, इतना इतना जानवर, का बताई, हमार दिमाग खराब है। कहा चार ठो लौंडा ले लिए इधर उधर, हमरे समझ में कुछ नहीं आवत है, काव करी, काव ना करी, कहाँ लोग का समझाई का हम सारे का। तो हम नतियो को लेके गा, हमें सब में चिंता नतियवा का, नतियवा हमार कहूँ का बताई नहीं, कहूँ झगड़ाई के लिए, कहूँ चोटाई जाए, नहीं कुछ हो जाए, तो गपचस मिले। हमें नतियो की चिंता लागी है, अबहीं तक वापस नहीं आए, का बताई उनका हम, हमरे समझ के बाहर है भाई, आ जाओ तो बताई उनका हम। A few moments later. अरे निक्की ऐसी तैसी करो, अगर कहूँ मिल गए तो उनका पटक पटक के मारब। बिना फालतू में ससुर के बराती गन। हीरा बेटे, बप्पा से ना बताए मारा गए, अच्छा? चलो भाई, अब सब मजा लीहैं। अरे हमें मारिन, मारिन, हमरा हीरो बेटवा के मारिन। चलो ठीक है, मिलिहैं तो है कहूँ न कहूँ, फिर बताई थी। अरे राम हो। का भैया? ए भैया। हाँ भैया। का भवाई? अरे भैया, का बताई, हमें मारे तो मारे, मेरे बेटा लोग मारे भाई। हम कहेन उनके बराती ना जाओ, लेकिन तू माने वाले कहाँ हो? भोसड़ी वाले को हम चीन्हे हन, अगर मिल गए तो उनका पटक पटक के मारब। तो ये बताओ भैया, हमें मारे तो मारे, मैं बताऊँ ना काहे मारे यार। तो पूरा एकदम राजा बाबू बन के चश्मा लगा तैयार होके जात ठीक है भैया, ठीक है, बप्पा बताई दिया। जा, जा, तू जा। चलो हीरा बेटा, चली तो, हाँ। अरे राम हो, गलत बच्चा पाल ले हैं। अइहे दुआरे कहीं दूध लेके बताई थी। मारी तो मारी, हमरे बच्चा के मार दिन, देखा था भाई, कौन उमर यहाँ इनका। चलो बे बप्पा मार देंगे, बहुत बोलिए, का बताई। अच्छा, तू हो ना, जाओ उनके घरे चला जाओ, जाओ, जाओ उनके घरे चला जाओ, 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 जाओ। बहुत मारे मरे बेटा ना, बहुत रोता मैं, माँ बप्पा मरी है मैं। वाह, हमार बप्पा बाटे, अब तुम्हार भद्रा उतार लिए, ये सा है उधर मुँह घुमाए, चुप्पे पीछे निकल ली, नहीं बे भद्रा उतार ली है। अरे, ए, सुन, कहाँ रहो सारे, कहाँ रहो तू, हाँ? बप्पा बराती गए। ई सब का हुआ, ई सब की हवी सब का हुआ है, हाँ? बप्पा, मैं खाना खा के पानी पिया गया, मैं इतने भोसड़ी वाले बहुत मारे रे। चल भाई, बताओ, चल, चल के बताओ, कौन भाई साहब, चल। चलो बप्पा, बताओ, हमका बहुत मारे, चलो। चल भाई साहब, कोई ऐसी ए, ए, अच्छा बता, नतिया कहाँ बा, है? बप्पा, वही करन किया खेलत है। अरे, उधर चोटाना है। नहीं बप्पा, थोड़ा दो लाठी है, मथवा लाग गए, खोपड़ी फूट गया, वो पट्टी उट्टी करा दे हैं। वो चोटवा दियो सारे। हाँ, जाओ, तू जहाँ रहबो, चलो के बताओ, चल के बताओ को साहब, साहब की मारिस। उनका लीद निकाले कोनो चक्कर में है, तुमको मारिन, मार नतियो मार गया, कोनो अच्छी बात है। और जल्दी के मार बप्पा, बताओ, बप्पा, यही मारे, यही मारे। मारो हो? काहे मारो हो? हाँ? पहले शांत होके बोलो। नहीं तो काहे मारो तू? नाराज काहे इतना? अरे नाराज काहे नहीं, अब मारे, ये फूट गया, ये फूट गया है, कहूँ लड़ा हुआ तू? तो कम मारन, का नहीं, अब इनका मारो, बस झिलरा हो जाए। अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे, ना, साफ साफ बता दो, काहे मारो बस तू? पहले नीची आवाज में बात करो, ठीक है? बताओ। ये पहले इनसे पूछो, का कह के आए हुआ? का बोले, बताओ भाई। बप्पा, हम खाना खान बपर में, फिर गए वो टेबल पर पानी पिया, वही तो आए मारे ना मैं। ये झूठ बोले हो, अब मारे सारे अबकी टूट टाट जाबो। बताओ का भाई, फिर देख लो। अरे तुहिन बताओ का बा? ये ससुर दुनिया जयमाले के वीडियो बनावत रही है। हाँ। और ये भौंसड़ी वाले हमरे मेहरारू छते पर से देखत रही जयमाल, ये ओके वीडियो बनावत रही है। करी बात बताओ।